ये बताओ, आपके यहाँ जैकेट कितने कितने रेंज तक मिल जाई? जैकेट 1500, 2000, 1200, 1000 जैसे ले लीजिए। बढ़िया जैकेट। बढ़िया मिल जाएगा। नमस्कार, प्रणाम, हम मुरारी लाल। और भैया, आज हम खड़ा हन नेशनल हाईवे 730 पे और हम लोग हियाँ से जावा जात है बढ़नी। चूँकि आप लोग जाना जात हुई कि ठंडी शुरू होइ गा है और हमरे नेपाली भाई लोग, जो नेपाल से साथी लोग आवत हैं, वो जैकेट, स्वेटर, शाल, ई सब लइके आपके गाँवन में पहुँच गए हुइहैं। तो आज हम चलित है वही मार्केट में यहाँ, जहाँ से वही लोग जैकेट, स्वेटर, शाल लइ लइ आवत हैं और हियाँ अपने इंडिया में बहुत महंगा महंगा बेच जात हैं। हमरे यहाँ बॉर्डर के पासे में पड़त है कृष्णा नगर, चला जात है हुआँ और हुआँ आपका दिखावा जाए कि कम पैसा में कितना बढ़िया बढ़िया जैकेट, स्वेटर, शाल या और सामान मिल जात है। ई समझ लिया जाए कि अगर आप 1500 रुपया खर्चा करत हो तो 1500 में बहुत बेहतरीन जैकेट मिल जाई, जौने से कि आपका तीन चार ठंडी आराम से कट जाई। तो बना रहो साथे में ब्लॉग में यहाँ और लई चलित है आप लोगन के यहाँ नेपाल कृष्णा नगर जैकेट के पूरा मार्केट घुमाइब, देखाइब कि जैकेट हियाँ कैसन कैसन मिलत है। का करत हो राजन? तो भैया, पहुंच चुके हैं नेपाल और नेपाल के वही जैकेट वाले मार्केट में, साथ में हमारे विनोद भाई और राजन भाई। राजन भाई, कहाँ गए हो यार? और चला जात है जैकेट खरीदे, देखा जात है का का भाव मिलत है। वैसे हियाँ के जैकेट बहुत ही मशहूर है, सब होत है चाइनीज जैकेट और रहत है बहुत सस्ता सस्ता। साथ में बैग वगैरह भी मिलत है, बैग मिलत है या गद्दा रजाई सब मिलत है, बढ़िया बढ़िया आइटम मिलत है। क्यों विनोद भाई? हाँ भाई। का खरीदी हो आज? जैकेट ले। हाँ? जैकेट और शूज। अच्छा, जैकेट लेना है और शूज लेना है, तो बने रहिए, देखते हैं क्या भाव है। डुन, डुन, डुन। दुकान भैया मकसूद स्टोर नाम के दुकान होए और दुकानदार के नाम है अल्ताफ हुसैन। और ये भैया बहुत बढ़िया बढ़िया जैकेट बेचत हैं और बहुत जो है सस्ता जैकेट बेचत हैं, बहुत महंगा ना है आपका, 1200, 1400, 1500, 2000 के रेंज में यहाँ ये क्वालिटी वाला जैकेट मिली। और नहीं भैया हुआँ दुकानदार हैं, और देखो कितना बढ़िया बढ़िया जैकेट रखे हैं। बाकी ई हुए जैकेट के खान, जौन की पड़त है आपका कृष्णा नगर, नेपाल में। यहाँ बढ़नी बॉर्डर क्रॉस करिहो तो ऐसे ही मार्केट पड़ी है। और हियाँ जो है जैकेट मिली, स्वेटर मिली, गद्दा मिली, शाल मिली, बैग मिली, और सब चाइनीज आइटम रहत है, लेकिन A1 quality के रहत है भाई, और सस्ता भी रहत है। भैया, जैकेट दिखा दो। हाँ हाँ, स्पोर्ट में ना लंबू। कैसे दिखाऊं, ठीक लागे फिर। हाँ, स्पोर्ट में दिखाओ। ये बताओ, आपके यहाँ जैकेट कितने कितने रेंज तक मिल जाई? जैकेट 1500, 2000, 1200, 1000 जैसे ले लीजिए। बढ़िया जैकेट। बढ़िया मिल जाएगा। देखो भैया, दोनों जने मार नापे साधे डारत हैं, जान पड़ते पूरा दुकनिया खरीद ली है, हैं? भैया, 50 जैकेट तो ई मनई बदल चुका है। अब अबही तक एका एक्को समझे में नहीं आवा कि हम ली तो ली का। कब्बो कहत है एका ले ली, कब्बो कहत है वका ले ली। अब आपे लोग बताओ, ऐसन आदमी के साथे अगर खरीदारी करे चला हो तो भैया सुबेरे से संझा होइ जाए के, लेकिन जैकेट पसंद ना आई। अब इन्हें हम लइके आया हन जैकेट के खान में यहाँ, लेकिन इनके समझ में ना आवत है कौन ली। अभी देखा करो कितना बदलत है। भैया इतना जैकेट पलटवाए दिस, लेकिन अभी एकरे समझ में ना आवा है। अबही मार्केट में घूमत है, कहत है दूसर दुकान दिखाओ। अब बताओ, आदमी 1000 तक आएगा कि 1000 में दे देबे जैकेट, तब्बो कहते नाहीं लेबे, महंगा है। देखो भैया, जैकेट हम लोग ले लिया गए हैं। अब ये जैकेट के जो है इंस्पेक्शन चलत है कि कहूँ कटा पिटा ना होए, वापस ना आवे के पड़े, हैं। और यह भैया हमरे जो है 50 दुकान देखे के बाद तो इन्हें पहिले जौन पसंद आवा रहा वह ले आया है, लेकिन 50 ठो दौड़े देखिन मानिन नहीं। हाँ, अब लागे चौचक। सब लोग कमेंट करके बताओ भाई, जैकेट कैसा है। जैकेट के दाम ज्यादा ना है, वोका हम बाद में यहाँ आपके यहाँ ब्लॉग में यहाँ बताई, अभी बतावे लायक ना है। तो भैया यार देखो, एक जैकेट हमहू ले लिया ना, आप लोग बताओ कैसन लगा। बहुत बढ़िया रेट लगाइन भाई, यही लिए हम कहा कि एक जैकेट ले ली। और राजन भाई हमरे तो ले लिए। राजन भाई लियो ना, कौन वाला लिया हो? यह वाला ना। राजन भाई हमरे ई वाला जैकेट लिए नहीं, यहू का रेट बहुत बढ़िया लगाए नहीं। और आप लोग भी अगर बढ़नी आओ, कृष्णा नगर आओ तो हियाँ जरूर विजिट करो। हाँ, भाई की दुकान पे। हाँ? अल्ताफ भाई के दुकान पे जरूर विजिट करो। का नाम हुआ भैया? महबूब? मकसूद स्टोर। मकसूद स्टोर। दुकान का नाम। हाँ, बाकी जैकेट तो बहुत मस्त है भाई। 3 साल बाद जैकेट खरीदे आनी हो जाने रहो। भाई लोग जो है, ये तो मकसूद हुए हैं, अल्ताफ भाई हुए हैं, और बाकी दुई भाई लोग, फैन लोग मिल गए रहे, तो इन्हों लोग कह के थोड़ा रेटवा सही लगवाए दीनी। और का नाम है भाई आपका? मेरा नाम है शहबाज खान, इसका नाम है समीर खान। अच्छा, आप लोग करत का भैया? जैकेट की दुकान पे रहते हैं। जैकेट के दुकान पे आप लोग भी रहते हो, हैं? यहू लोग देखो जैकेटिया बेचत है, यही लिए कहा हन कि कृष्णा नगर जैकेट के खान है, हियाँ आओ, यक ना पसंद आई, दूसर जरूर पसंद आई। हाँ, तो भैया फाइनली जैकेट ले लिया गया। देखो राजन भाई हमरे जैकेट नवे नवा घाल लीन ही, और हमहू पहन लिया हन। हाँ राजन भाई, अब बताओ जैकेट कितने के लिहो, असली दाम बताओ। 1000, 1000। और कितना मांगिन ना? मांगिन ना 1400। और हमार वाला भाई 3100 रुपये जैकेट के दाम मांगिन ना, लेकिन भैया पहचान के नाते और थोड़ा फैन के नाते सस्तम दे दीनी, दाम ना बताई कितने में दीनी। ठीक है, बाकी आप लोग बताओ कितने लायक है और इंडिया में खरीदा जाए तो कितने में मिल जाई। हाँ, अब यार मुरमुरा के एंजॉय करो। विनोद भाई हमरे कुछ ना लिहिन, लेकिन अगली बार कहत हैं आइब तो जरूर लेबे। हाँ, तो अभी ब्लॉग बंद ना भवा है, अभी जुड़ा रहो। अभी देखो हियाँ दिखावा जात है, ड्राई फ्रूट वगैरह भी बहुत बढ़िया बढ़िया मिलत है और अदरक बहुत सस्ता मिलत है। दादा, ये बताओ, अदरक कितने में है? 100 रुपये। 100 रुपये किलो? अच्छा। 30 रुपये का एक। 30 रुपये पाव। अच्छा, ई का है? सोंठ हुए, हाँ। भैया, थक हार के हम लोग आए चुके हैं नेपाल में उपजा हुआ नेपाल का सबसे मेन डिश मोमो, जो कि हमारे विनोद भाई एंजॉय कर रहे हैं। हम लोग भी थोड़ा थोड़ा खाएंगे। और यहाँ मिलता है बहुत बेस्ट चाउमीन नेपाल में, तो चाउमीन भी खाया जाएगा। क्यों विनोद भाई? चालू करीन खाए। भाई, मोमो तो भाई एक नंबर के है। चाउमीन भी नेपाल में बहुत बढ़िया सुना है मिले है। देखो चाउमीन कौन में रहे। चाउमीन भैया आएंगे, देखे में बहुत बढ़िया लागत है और खाए में भी बहुत बढ़िया लागत है। बस एक चीज है, चिम्मच ऐसा वाला दिए हैं कि अब हम टूट के गिर जाएंगे। चिम्मच इन्हें बढ़िया देख चाहिए, हाँ। बाकी चाउमीन एक नंबर है, नेपाल का चाउमीन फेमस है, आप लोग जानत हो। बलरामपुर में यहाँ कई पहाड़िया लोग चाउमीन बनावत है, बहुत वीआईपी चाउमीन बनावत है। तो अब सोचो हम नेपाल में बैठा हैं तो कितना बढ़िया चाउमीन हुई। तो भैया खरीदारी होइ गई खत्म, अब जैकेट दोनों जने ले लिया गया है। और आप लोगन का भी अगर जैकेट बढ़िया खरीदे को तो नेपाल आ सकत हो, अगर एकरे आसपास नज़दीक हो तो, बहुत दूर होयो तो ना आयो। और अब चलित है घरे। बाकी या देख लो, लिखा है कपिलवस्तु में आगमन के लिए धन्यवाद और हमारा ब्लॉग देखने के लिए आप लोगों का धन्यवाद।